अगर तोका ना छोड़ाई तो ना हमार बदनामी चार ओर होत। जल्दी जल्दी करा। दुई भा, दुई भा, दुई। तीन। दुई भा, पाँच। सात। पाँच। सात। पाँच। तीन। 5.5 बड़ा तीन रे। अरे तो उठा बैठा। बैठे तो मस्ती नहीं। तीन, एक, आठ। एक। अब पूरा खेते भरे में ये चार पेड़ ऊखी के बचा बाटे, लेकिन जवन गाँव वाले इतना चोर होइ गए हैं सारे, मानत नाई बाटेन। हमार पूरी ऊख तोड़ के लइ चला जात बाटेन। उन्हन के नाई पता है, एक हम रखाए बाटी बिया बिद, हमरे ऊख सारन के मिठान बाटे, और पूरे गाँव में केहू के ना जही तोरे। ददवा बुढ़ान बाटे, हिक परेशान करी नाते, आ ये तोड़ तोड़ लइ चला जही। का भा काका, का ओकर मार चिल्लात हा? अरे दुलहिन, गाँव वाले सारे से हम परेशान होइ गई। हम ऊखी के पेड़ रखाए बाटी बिया बिद, लेकिन सारे आइए तोड़ तोड़ लइ चला जात बाटेन। अरे काका, गाँव के लवंडन ना कुल दुष्ट होबई करत ही। अरे दुष्ट की बात करते हो, बहुत दलेदर हन सारे। काका, तोर लगे एक ठो काम से आए रहे। अब बतावा कौन काम है दुलहिन? पता नहीं करबा कि नाई। अरे दुलहिन, अगर हमरे बस क होए तो का जरूर कइ देबई। उहे काका, चार पेड़ उखिया चाहे तोहार। का कहू दुलहिन? चार पेड़ उखिया दे देता काका, लगावे के रहन है। अरे दुलहिन, पगलाई गई बाटू का? हमरे खेतवा में ये चार पेड़ उखिए बचिन बाटे, जब तोहई दे देत हमरे लगे का रह जाए? अरे काका, का बुढ़ाई दाई झूठ बोलत बाटे, इतना ऊख बोया कहता चार ही पेड़ बाटे। दुलहिन, तू जनतू ना, ई बहुत महंगी बिया है, हम तोहई एका दई ना पाउब। ना देबा? अरे कन्फर्म ना दे पाउब, का जाई मैक्रो लेके को बेचे लायक नहीं आई। अरे गाँव वाले, आवा देखा काका हमार इज्जत लूटत हैं। अरे काका छोड़ दे, काऊ करता? काका ये अच्छी बात ना होई। काका शर्मा रच के, हम गाँव देश के पतोह हई। चुप रहा, चुप रहा। का दुलहिन उल्टा सीधा बोलत बाटू, हाँ? बतावा, हम तोहरे साथे कुछ गलत करे हैं? किस चिल्लात बाटू? काऊ करे, उखिया नहीं देता? दुलहिन जान बाटू, तू पूरा ऊखी के पेड़ ले जा अपने घरे लगाई दे, लेकिन हमरे बारे में उल्टा सीधा जिन बोला। गाँव समाज में बहुत इज्जत बाटे। हमें तोहरे ऊख ना चाहिए। अरे राम हो राम, एक तो सरवा हम गाँव वाले से परेशान होइ गई और दुलहिन यान परेशान के दिन। बतावा, हम इनकर इज्जत लूट पाउब, बुढ़ाई की बाटी। भांटा धरे धरे ना सुखाई गवा, लेकिन भांटा के सब्जी नाई बनाई पाइन। ई भैंसिन के अर्थे लागे, एस चुचुक गवा, एस चुचुक गवा ना कि कटत नाई बाटई। अब का होई के? काय होई के बा, केस रोवत है? अरे मोरी अम्मा, तोका का बताई, रामू काका से गई रहे, मांगत रहे ऊख दे तो अपने खेते में लगावे के। रामू काका हमरे साथे खेते में बहुत जबरदस्ती करेन। कहत हन, "बहुत मस्त माल बाटू, तू हमसे बियाह कइ ले, तोका रानी बनाए के रखब, जिनगी भर खुश रखब।" जिनगी भी खुश रखी? हाँ। बुढ़ाइ गए हैं, लेकिन सपना देखत हैं निक निक देखे के। माई तोहई का बताई, मैं खेतवा पटक पटक छोड़ते ही ना आए रहन है। अरे तू जवन है उनसे कमजोर रहू है। अरे अम्मा, मनसेधू कहाँ, उ कहाँ, मेहरारू में फर्क तो होबे करत ही। अरे तोहका ना वही गिराए के सिनवा पे चढ़ के खुमुच खुमुच मारे के चाहत रहा। कैसो कैसो हम अपन इज्जत बचाए के भागत के आए, हम कहे चलते ही तोहे लिया के चलब, तब उनका वही खेत में पकड़ के खमचा जाए दोनों जनी। मतलब दू ठे ऊख तोरे की नतीजा हवई? हाँ, तोड़ता हूँ ना रे, खाली मांगे पे काका दे देता खेते में लगावे का, तुरंते पकड़ लेन, कहन हमसे बियाह न कइ लेतू का, हम तोका सारा खुशी देबे। मने बुढ़वा ऐसे में बुढ़ाई दाई छठियाई गवा बाटे। हाँ, अम्मा छठियाई गवा बाटे, पता नहीं कहाँ कहाँ बुढ़ऊ हाथ लगाए ने। हे भगवान हो, तोका कवन जरूरी रहा ओकरे खेते में जाए के? अरे तो ओकरे खेते में जाए तो ऊख कहाँ से लियाई? अरे जिन चूह तो ऊख ज्यादा जरूरी रहा। अरे चूहई बरे ना आए पगला, उ खेते में लगावे बरे मांगे गई रहे, उनकर उखिए बड़ी मोट मोट मस्ती बाटे। मस्ती बाटे, तो हमका बता, तू हम गई होती ना, तोहे कवन जरूरी रहा? तोहका देख के तो केहू भी जवन है लाइन मारे लागे। अब तू ये बकवास करबू, चलबू उनका खमचे बरे। हाँ, चला आज उनका बुढ़ऊ के बताई थे। हाँ, आवा। दहिजरू को नाती के। आज पूरी दुपहरिये भे आपन ऊख रखाउब, जे यहीं तोरे ने मार के। ए बुढ़ऊ हे। बहुत सही करू, जवन आइ गयू, जवन तहार पतोह ना। ए, हमरे पतोह कोरी ना, अंगूरी जिन देखा, जिन ओका देखा, तू बुढ़ाई दाई, छठियाई गवा बाटे, तोरे रचो ला शरम बाटे। कहो, आपन उमर देखा, हमरे पतोह के उमर देखा, तू जवन आए, ओकरे पर लाइन मारत, हाँ? अरे सितारा भौजी, पगलाए गई बाटू का? तहार पतोह आ रहीन, ऊख मांगे, ओकरे बाद उल्टा सीधा चिल्लाए, लेकिन बुढ़वा हमार इज्जत लूटत बा, इज्जत लूटत बा। बतावे, एस करे चाहिए इनका? जितना तू पानी बांटा, उतना हम जानत है। दुइये ऊख मांगे आए रहे, लेकिन दई ना पाया। उल्टा सीधा जवन आए, हमरे पतोह के छुआ छाया है, ऊपर से अब ही हमरे पतोह के जवन आए, गलती देता है। घेराए ने हमका पकड़ पकड़ के। सितारा भौजी, हम विद्या कसम खाए कहते, तोहरे पतोह के हम छुए तक नाई बाटी। छुए नाई बाटे? ना छुए बाटी। चला घरे, तोहका तब बताई। ए, सितारा भौजी, का जबरदस्ती, का जबरदस्ती कर बाटू? चला तोहका पेड़े में बांध के लतियाउब तब तू बताइबा। छोड़। बुढ़ऊ, आज तोहका हम बताई थे। लाई जाओ बांधे वाला कुछ दुलहिन ता। अरे तू के समझत नाहीं बाटू, हम तोहरे पतोहू के कुछ नाहीं करे बाटी। कुछ नाहीं करे बाटे? हाँ। अब्बे तो पता चले, जब लाता ही लात परे ना बांध के पेड़े में, तब तू उगुलबा। अरे सितारा भौजी, तोहे हम कैसे समझाई, हाँ? बांध कस के। तू हमका का समझउबा? तू खुदइ समझ जा कितना निक बाटा। अगर तू ऐसे समझत होता ना तो आज ऐसे काम ना करता हमरे पतोहू के संगे। अरे तू अपने पतोहू के ऊपर भरोसा जिन करा, उ उल्टे हमें फंसावत बाटे। अरे भैया तू शांत रह, जा बताओ बतिया का है, के हल्ला मचाए हो माई? अरे बिटिया तू ना जानत हो, बुढ़ाई दाई ना इनकर जवानी उछाल मारत है। तोरे भौजी के ना गई रही ऊख मांगे, वही ऊखी में ओका छेड़त रहे हैं। तोहई कौन लागत बाटे तुम बुढ़ाई दाई छेड़त हमरे भौजाई का? ए बिट्टी, तोहे हमरे ऊपर भरोसा नाहीं बाटे, हम तोरे भौजी कुछ नाहीं करे बाटी। ऐसे बोलता जैसे तू भगवान है, तोरे पर भरोसा चुप बा। बिट्टी चुप, का बुढ़ऊ? खूब इधर उधर हाथ लगावत रहे, हाँ? हाथ फेरत, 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 फेरत हमें परेशान कइ देहा। ओकरे बाद में फिर हमें ना जरूरत पड़ गई वो शिकायत करे की, अपने अम्मा से जब शिकायत करे ना, तब बन्हाई गया पेड़ में। अब बताओ, मजा करता है कि नहीं? देवी, हमें माफ कइ दिया, हम तोरे साथे कुछ नाहीं करे बाटी, का करे में पेड़वा में बन्हवाए बाटू, हाँ? झूठ बोलत हा, झूठ बोलत हा, बुढ़ऊ। ऐसे माफी ना मिले तोहका, तोहरे मुँह में करिखे पोत के ना पूरा गांव घुमाउब। ऐसे जिन करा, गांव हमार बहुत इज्जत बाटे, हमार बहुत बदनामी होइ जाए, हमें छोड़ दा। हमार कौनो इज्जत ही नाहीं हो, हमरे पतोह के ऊपर हाथ डालत है। तोहई हम कैसे समझाई, हम तोहरे पतोह के ऊपर हाथ ना डारे बाटी, ओका छुए तक ना बाटी। ऐसे कैसे तोका छोड़ देई? तू हमरे भौजाई के छेड़े रहा, अब बताओ कौनो मेहरारू के छेड़बा गाँव के? अरे हम केहू के ना छेड़े ही, का करे तोरे भौजी के छेड़बा? कोई तो कि ना गलती मानत बिटिया, बिट्टी, एक काम कर, जा एकरे बेटवा को बुला के जल्दी से लेके आ, जा। रुक, हम जात हई। आवत है तोरे घरे वाले। अब तू सोचा बुढ़ऊ, जब तोरे घरे वाले अइहीं, तोहार कारनामा जनहीं त पूछा का होई उनकर सबके हाल, हाँ? पूरा बेइज्जती होइ जा चारों कइती। हमरे साथे ऐसे जिन करा पतोहू। तो कैसे? हमें माफ कइ दिया, जा हमार पूरा ऊख तू ले ले, ले ले। ओहो, तोहे माफ कइ दे, तोहार ऊख हम सब लइ ले, का ओकरे ऊख लइ ले? पहिले सीना जोरी करबो, ओकरे बाद में कहबा जा ऊख लइ ले। हमार इज्जतिया जब लूटे हा, तब तोहे नाई पता रहन, हा? तू अपने मम्मी कसम खाए कहा, हम तोहे छुए हा? हे, ऊ का करे खाई? तू जवन है खा, तू खा। अरे, हम अपने मम्मी कसम खाए कहत बाटी, हम तोहरे पतोह के ना छुए बाटी। अरे, तू केतना कसम खाबा, चाहे जवन खाबा, लेकिन केहू न विश्वास करे तोहरे बाती के। हे भगवान, हमें बचाई लिया। शांत रहा, शांत रहा, शांति रखा बुढ़वा, सोना मिले, बस शांति से खड़ा रहा, देखा आगे आगे का होत है। आई बतावा, ऐसे करे के चाही हमरे भौजी साथे? तोहरे बाबू बुढ़ाई दे, छेड़ दे हमरे भौजाई के। चला देखत है ना, आवा। हाँ, आवा। चला। तो का बुढ़ऊ, चाय पानी नाश्ता कुछ मंगवाई? कुछ जिन मंगवा, हमें छोड़ दिया। हे, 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 तू सब का हमरे बाबू के बान्हे हो, बेचारू पुरनिया मनई, इनका बान्हे हो, देखत हो, सबेरे से कुछ खाए पिए नाहीं हन, खेते मारे हन, तो सब पकड़ी बांध लेत गया। खाली देखे में पुरनिया हन, बाकी वैसे जवान भवा बाटे। ये देखा बाबू के हमरे पेटवा ओटवा पचक गवा, मुंह ना सुखाई गवा। बेटवा हमें छोड़वाए दे इनसे। ए, छोड़ा हमरे बाबू के, छोड़ा भाई, कौन गलती है इनका? भैया, तू कैसे के इंसान आ? तोहरे बाबू हमार इज्जतिया मारे लूट ले, समझा? हम सब केहू की इज्जत ना होई, केहू घर के बिटिया बहिन ना होई, हमार सबके कोनो इज्जत ना होई। आवा तू ला लूट ला, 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 रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। पहले बात बताओ, बात का हो रही, बात बोला। इनसे गए कि ऊख मांगे, तब भाई हमें उखिया में पटक के हमरे ऊपर चढ़ के रहे हैं। ए बेटवा। अरे बाबू, तोरे लाज शरम बा राजू, मारता बुढ़ाई दाई, नाक कटावत हा तू। ए, तोहे सारे हमरे ऊपर भरोसा नाहीं बाटे, ई झूठ बोलत बाटे, ई हमसे आई कहा है, ए काका ऊख दे दे, हम नाहीं आए दे, एक बदले हमें फंसाए दे, उल्टा इल्जाम लगावत हमरे ऊपर। बुढ़ऊ बिलख बिलख रोवत बा हमार भौजाई, तोका झूठ लागत बाटे। अरे इज्जत के लूटा तब कहत बा हमार भौजाई। केहू पागल कुत्ता नाहीं काटे, केहू भांग नाहीं खाए, केहू उल्टा सीधा बोले छे तोका। हमका से क्यों ना काहे बोले? ए, तोहे सारे भरोसा ना अपने बाप के ऊपर। तू बुढ़ऊ जरूर कुछ गलत किया तबे बोली ने। बहुत गलत करेन भैया, हमरे साथ माँ ब्लाउज उलाउज पकड़ फाड़त रहेन, बतावा। एक काम कर भाई, इनका से और बांधा, अगर रस्सी हो ना और ले आवा और बांध इनका और मारा। भैया तोरे मुंह देखत ही जानता है, नाहीं तो भाई थाने जाके तुरंत रिपोर्ट लिखवाई। इनका तो अपन बाप का हमरे शर्म लागत बा। अरे सारे, तू सारे पूत हा, कपूत हा, हाँ? तू जान हमार बाप हा, अगर हम चारों ओर बताउब ना, हमका तब जौन आए, शर्म आए। ए, मारो दुलहिन, तू हमार इज्जत लूट लिहू, हाँ? काका, हम तोका ऐसे नाहीं जानत रहे, बहुत तोहार नाम सुने रहे। ई भवा कि रामू काका बड़ा निकहा, बड़ा हम कहत है, हमार बतिया सुन, अगर रस्सी हो ना लावा, गोड़वा बांध, हथवा बांध, इनका खाना पानी कुछ जिन दा, मारा, सबको चढ़ चढ़ मारा। अरे सारे, हम तोर बाप ही रे। भाई, गलती किया, गलती की सजा मिले। देखा, अगर जे गलत बा, उ चाहे बाप हो, चाहे भाई हो, चाहे बिरादर हो, ओकर सजा मिले। यहाँ आओ, यहाँ आओ, हमें लगे आओ। हम ना आओ। लगे आओ सारे। तू गलत हाथ, गलत हाथ। अरे सारे, हम गलत हो, चाहो सही थे, हमें लगे आओ। हाँ, का भाई? सारे नहीं के अपने बाप के उल्टा सीधा कहत बाटा। तू गलत है, तोरे निगाह से लागत तू गलत है। तोरे आँखी से लागत तू छिनरा चोर दलिद्दर है। भैया, हमार ऐसे कपड़ा पकड़, ऐसे कपड़ा। मर जा बे। ऐसे करे है। मर जा। मार दे भौजी। मारा चाहे बान्हा भाई, अगर मर जाए तो सही रहे। काहे से मार से बदनामी तब ना होए। तब का? अरे वाला भैया, तू कितना अच्छा बाटे। अपने बाबू गलती मान ले, हाँ, हाँ। भैया, ई बतावा कि दू ठे ऊखी बदे जवन आए उल्टा सीधा आरोप लगाई सकत हैं? ऐसे न करवा, चारों ओर से फोन आवत बा, जानते हैं तोहर कारनामा सुन के। ए भैया, ए, इनका लेके जा अपने घरे और अच्छे से समझाई दे। आज के बाद ना हमरे पतोह कोरी आँख उठा के देखी जिन। ए दुल्हन। तो का बाहर का जिन छोड़, तो सब चाहे जवन समझा। अरे दुल्हन। का करब, हमसे अपन हाथ थोड़ी जवन आए इनके खूने से रंगब, हमहू से पापिन हो जाबे। दुल्हन, हमें माफ कइ दे, माफ कइ दे, माफ कइ दे। हम ऐसे ना माफ करब। हाँ। तू हमारी ऊख तोड़ के देबा तब माफ करब तोका। तू एक ऊख ना, चला पूरा खेतवा ले चली जा तू। हाँ, हाँ, चलो ठीक है, चला, चला। तो जा भौजी लेके आवा। तोहार जवन है, तोरे इज्जत में हाथ डाले, जा थाना पुलिस करा, इनका जवन है जेल वेल करवावा, इनका छोड़ा जिन, नहीं बुढ़ऊ फिर करी वैसे। अरे, तू अपने बाप खिलाफ थाना पुलिस करवाबा सारे। अगर इनका एक बार छोड़ देबू ना, दोबारा फिर गलती करिहैं हुआ ये। अरे भैया, जाए दे, बुढ़वा हन, का इनका जौन है जेल हम करवाई, फालतू ही चार लाठी पइहीं संझा सबेरे। तोका ये सब ना हमरे नाते छोड़ू ना, हमरे नाते। हाँ भैया। हमरे नाते छोड़े ना, अगर अबकी बार गलती करबा ना, तो ऊपर से आई चार लात ना हम देब और बांध के मरवाउब और हम छोड़ाउब ना। बहुत बहुत धन्यवाद बेटवा, हम तोहार सारे पैदा के पछतात बाटी। तोका अपन बाप हम बनाए पछतात है। सारे नहीं के। हाँ। खिया पिया के इतना बड़ा कइ दे, आई कहत बाटे, एक आग रस्सी और गोड़वा बांध सारे के। तू चाहे जवन के हो, लेकिन हमारा नाक कटा दिए ना हमार, हमार अब का इज्जत रह जाए। हमें लागत है। हाँ। जाए, जाए, अपने घरे अब फैसला कर, जे हियाँ हंगामा जिन करा, चाहे मनई सुनित का कहीं है। माफ कर दुल्हन, माफ कर। ठीक बा। चला। जा। ये धरती पर से मेहरारू के ऊपर से भगवान के विश्वास हट गया है। चला भाई, चला अब। ऐसे कैसे चलिही? मारन हमार पूरा इज्जत खराब कर देन। हम थूकब ओका चटबा, ओकरे बाद में सौ दाएं कान उठबा बैठबा, हमसे माफी मंगबा, ओकरे बाद जौने ऊखी के लिए हमरे साथे ई कुल करे यहाँ ना, हमें ऊख तोड़ के देबा। थूक के चाट अपने हमरे बाबू के बाएं हाथ खेला, तू थूका हमरे बाबू चटही। थू। चाट बाबू, चाट ले। डॉक्टर, हम ना चाटब। देखा दुल्हन, तू हमें फांसी पे चढ़ा चले, लेकिन हम थूक के चाटब ना, कान धइ के भले उठ बैठ लेत बाटी। हाँ, उठा बैठा। ए, कई दाएं? 10 दाएं। 10 दाएं? हाँ। ए, तई सारे मार तंदी उठ बैठ ले रे। उठा बैठा, गलती तू किया, सजा हम भोगब। उठा बैठा। काला कांडी अपना करे बाटा, करवाओ तो बेटवा से उठक बैठक। एक। सारे तीन होइ गया। एक भव एक। एक, एक, एक। चार। दुई। एक, रुक जा। तीन, पाँच, दुई। 10। रुक जा, तो ना कि हम गिनते ही। हाँ, हाँ। तो आज दुई भव, दुई भव, दुई भव, चला। तो दुई भव, हाँ। हाँ, दुई भव, चला, चला। ए, नाम से ज्यादा हम तोसी सारे परेशान होइ गई। ओना ना, अनपढ़, हम पढ़ा लिखा है, ठीक बा, हम लखनऊ से आई बीटेक कइके आए हैं। ए, का करी आए, तई में छोड़ा रे, का करी आए है? वो लड़की हमको बुलावा गई रही। हाँ, गई। अगर तोका ना छोड़ाई तो ना हमार बदनामी चारों ओर होत। जल्दी, जल्दी करा। दुई भव, दुई भव, दुई। तीन। दुई भव, पाँच। सात। पाँच। सात। पाँच। तीन। सारे पाँच बड़ा तीन रे। अरे, तो उठा बैठा। बैठे तो मस्ती नहीं। तीन, एक, आठ, एक। नौ, एक बाबा। 10। सात, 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 तीन ठौर। अरे सारे 10 होइ गया। तीन ठौर। आठ। हाँ। देखा दुल्हन। सुना, हाँ। सीधा सीधा खड़ा है ना, निहुर के पतोहू के पैर छुआ, गलती माना कि आज के बाद हम ऐसे कभो न करब। और का? गलती गोड़ छू सारे, गोड़ छू। गलती तू के या गोड़ हम छुई, जल्दी छुआ, लेट जिन करा। ए, दुल्हन, माफ कर दे। दोनों हाथे। दुल्हन, छुआ। हाँ। दुल्हन, माफ कर दे। हाँ, आज के बाद ना ऐसे कभो कुछ ना करबा केहू के साथे। हम केहू कोरी लखब ना, अपन आँख फोड़ लेबै, अपन हाथ कटवाई देब। हम बताई, गलती के है ने, और देखे ने, नहु देखे, नहु देखे, नहु देखे, मतलब सब भागीदार हैं, तो ये सबके गोड़ छू के माफी मांगे। हाँ, हाँ, सबके। भैया। हाँ, सबके। सही बात बोला। और का? अरे सारे। हम सारे केहू को ना बताओ, नहीं चारों बता दे। हाँ, हाँ। पूरा गाँव में हल्ला मचा दे। बिल्कुल भाई, हाँ। मचबे करे हल्ला। तो सारे मरवाई डर, मरवाई डर। इनका छुआ बड़ी है, इनका छुआ। हाँ। खुश रहा। छिनराई छोड़ दिया। हाँ। हमार? बस। अरे 10-15 लड़का और होवा। अब चला ऊख ले लिया। अब चला हमारे सीधा से बढ़िया बढ़िया नरम नरम ऊख तोड़ के दे। चल। अरे हमका कहाँ ठेले जाता है रे तोहन? आवा चला। हाँ, तोड़ा। दुल्हन, जवन तोहे पसंद हो, तोड़ ले, तोड़ ले अपने मन से। यही, यही सोचत है, यही। तोड़ ला। कैसे टूटे? हाँ। टूट गया। खींच ला, हाँ। अरे सारे दम लगाए के तोड़वाई देता ना। बाबू जानते हैं इनका, जाए हम छोड़े आई, चला तोका छोड़े आई। अरे जा सारे जा, वही पीछे पीछे जा सारे, हमें फंसाए ना वैसे सारे तोहू फंसाए। ए, का बताई भगवान, उखिए गई, ऊपर से हमार पूरी इज्जतियो चली गई।